का मलकिन, कहे मुर्रा बनाइ के लइके आवा, कुल सरसों बान्हे के बाटे, तो तू यहीं बैठी हो। कैसन बड़ा उदास बैठी हो वो? अरे तोहई से कहत हई। आय? का सोचत हऊ? अच्छा, एक बात बतावा। हाँ। हमरे शादी के भइले 10 साल होइ गए। हाँ, तब? और तोहे नाय लगत कि हमें के बच्चा के जरूरत बा? अरे, तो बच्चा के जरूरत काहे नाय बा? हैं? का भे? रोज तो नाय ऐसे बोलत रहू है। पता है, हई बगलिया वाली जौन तोहर भाभी ना लगत हिन। अच्छा, हाँ, उ चबूकन बाव? हाँ, हाँ, उन्हीं जौन लंबी के हईन। हाँ। उनकर लड़िकवा नाय बाटे 6 महीना के। हाँ। उन्हीं खेलावत रहने, आई दीदी झपट के लेके चली गईन। कहतिन, "अरे चल, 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 चल," तो निर्बंसी होबी। अरे तो बोले तो उन्ने काहे कि हमें खेलाए लेवल करा, हमहू तो लड़िके हई। बाक, तोहे तो हरदम मजाक सूझा रहत है। तनी समझा हमार फीलिंग। तोहे जानते हैं, हर औरत सोचत रही ने कि शादी के बाद सबके उम्मीद रहला कि एक बच्चा होइ जाए, लेकिन है सही में बतावा, कहीं चलता न कौनो ओझा ओझा के देखौता, नहीं तो कहीं डॉक्टर के देखावा। अब देखाए तौ जितना ओझा वैद रहन कुल करे तौ, अब भगवान भरोसे बा, अब भगवान जौन करें। कब तक ऐसे हमने बैठल रहब बतावा? हैं? सब ताना मारल हमें, तोहरे त न होई त औलाद के मुँह न देखबी, तोहरे कबो होबे न करी, तोहरे तोर कोख न भरी, ऐसे ऐसे सब ताना मारत है बतावा। अरे त मारे त ताना, भगवान त नाय ताना मारत है न। चला अब जौन नसीबिया में तवन त झेलही के परे। अगले जन्म में पता न कौन पाप हम लोगन करे रहे, जौन भगवान ऐसे छोड़े हैं। हैं? हमरे मन में एक विचार आल, कहा त कही। कहा? हम कहत रहने, चल हमने बच्चा गोद ले लेवा जाए। अरे जन्म न करब तो ओकर का मतलब, लेकिन लाड प्यार तो अच्छे से करब। हाँ यार, बतिया सही हो, बड़के भैया के तीन लड़कियां हैं। हाँ। पता न देइहैं कि ना तोहार भाभी भैया। अरे काहे न देइहैं, चला एक बात उभारी, भैया से कही। हे सही में कहता काहे न, तोहार गोड़ धरत है ना। हाँ। कहा दीदी से हमें छोटका वाला बाबू दे दे ना, मझिलका ही दे दे। हाँ। चला ये, हाँ, वो छोटका दे दे एक खे। हाँ, तब का? हाँ। उनसे ढेरे हम करब लाड प्यार। अरे यार, अच्छे से पढ़ाई लिखाई। चला, अच्छा, ठीक बाटे। बतियावत हाँ। चला, देखा, उन्होंने लोगन हन कहाँ है, ये मुर्रा बन के आवत है। हाँ, ठीक। हमार भैया त हमें बदे कौनो चीज मना ना करते न, त मान ला लड़िका बदे त नहिए मना करिहैं। ई बतिया त हमहू सोचत रहे कि भैया के लड़िकवा गोद ले लेई, लेकिन हम अपने मेहरारुआ से डेरात रहे कि भाई दूसरे के लड़िका मेहरारू ना देख सकतीन। चला जना मेहरारुआ अपने मुँहे कह दिहस, एकर मतलब ई लालन पालन करे लड़िका के। चला अब सरसों बाद में बान्हब, चली पहिले भैया से बतियाई ली, नहीं मेहरारू के मूड बदल जाए न, फिर होइए बड़ी दिक्कत। चला एक मुर्रा बान्ह देहे है और रहिए दूसर बनाई। चली तई सब्जी उब्जी लेहे आई बाजारे से। का? हे भैया। का हो? कहाँ जात रहे? तई जात रहे बाजारे सब्जी आने। तोहसे एक काम रहा। का हो बोला? ऐसे ना। हाँ। हमरे जनते हैं 10 साल होइए बियाह भए, लड़िका होते ना है। तो एक बात तोहसे कहे के रहा। कहा? अरे तो हमसे काहे में काला जात है? कहा जवन कहे को दिल खोल कहा। इनकार तो न करबा भैया। अब यही भाई भाई में यही होए, इनकार करब तोहे? ई कहत रहे ना कि एक लड़िकवा आपन हमें दे देता गोद। ले ले, में का भाई राजू? हैं? अरे जैसे हमार लड़िका वैसे तोहरो लड़िके रहे। हाँ भैया, काहे से जान ला हमरे क्यों हो ना है। हाँ, कौनो दिक्कत ना हमें। बुढ़ापे के सहारा रहे। बात तो सही कहा था, हम सोचत थे तनकी अपने मलकिनिया से पूछ ली क्या? हाँ, भौजी के बोलावा। ए भौजी हो, ए भौजी। का भा? ए, एक कहते न, लड़िकवा गोद दे देते। हम कहते लड़िकवा दे ना जानो, अगर दे देबो तो हमरे लोग के फायदा बाटे। नाही, हम लड़िका ना देब। यार एकदम पगले हऊ का? पागल ना है। ए दीदी, मना मत करा दीदी, तू हमार बड़ी बहिन जैसन हो, मना मत करा दीदी। देखा, हमरे लड़किया हन, तीन लड़किया हन, हम देब ना, ज्यादा हमरे नाई हैं। अरे का पगली सोचना है। दीदी, दीदी, दे दा तो। दे दे भौजी, एक जैसे तोहार लड़की वैसे हमरो लड़का, हम उन्हें ने अपनी जान से ज्यादा उन्हें प्यार करब। मोर दीदी, मना मत करा दीदी। ए मलकिन, ए। गोद सून बाटे दीदी। हमार कहा माना, लड़कवा के दे दे जानू। दे ना हुए छोटका। भाभी, बहुत बहुत धन्यवाद भाभी, हम ना सोचत रहे तू मानी आबू भाभी। चला जाए दे, ले ला। हाँ, चला ठीक भाभी, तोहार एक लड़की हम ले लेते। बहुत बड़ा एहसान बाटे हमरे ऊपर। अपने लड़किया के ना हमने सेवा पानी करब। चला, अब खुश होइयउ ने? अब हाँ, अब लड़किया के ना कमी तोहे कहे खले ने। हाँ, चला ठीक। लेकिन भैया, नहीं, सही से पाला पोसा जाना। भैया, हम अपने जान से बड़ प्यारा कर। एके कुछ शक ना होए। कौनो चीज कुछ न होए। हाँ। चलो ठीक, ले जा। रहे तोहरे सब समन्वय रहे। वो तो समन्वय घर में बाट, समन्वय रहबे करे, कौनो दिक्कत ना हो। चला ठीक बाटे, जा। अच्छा भैया, तू बाजारे जात रहा। चला ठीक बाटे, जा। चला ठीक।